हमार बात ध्यान से सुन, जौन समझाए रहे याद बा ना? हाँ बड़के पापा, बिल्कुल याद बाटे, भूलब ना, जैसे कहे वैसे करत ही। हाँ, तो सुन ले, बड़ा जोर बटोर के उधार बाड़ी लइके, सम्मान निधि वाला पैसा ले मिलाए के, और सब जौन है कि लगाए के ई नाश्ता के दुकान खोले ही। हाँ, वैसे तो हमरे लोग के नाश्ता के दुकान पे आई ना। हाँ, इतना लोग, हम लोग बदनाम होइ गया है। आ तै जा उधर देख, भट्ठा पे जौन मजदूर लइ जावत है सेठ, हाँ, जेका मुंशी, मैनेजर, सुपरवाइजर जौन कहत होई, ऐसे ही लोगन के फंसाओ, आ इधर भेज, इधर हम संभारत है, उधर तै। आ सुने, जैसे भी इधर मुड़ी वैसे तै गायब होइ जाए। हाँ, बाद में लफड़ा ना होइ चाही। बिल्कुल, बिल्कुल। अरे, हम एमे माहिर है फंसावे में। हाँ, अगर चाहे तो भाई तोहार का खड़े खड़े तोहार होटल सहित तोका बेच देई। अरे, हमका नहीं, होटल के सामान बेचवाओ बस। ठीक बा, चलत ही। जल्दी जा, केहू शक ना होइ पावे, हाँ, कि तई हमार मनई है। चली डहरिया तो कमर निहारे केरनवा वाला ना, कि भौजी, कि भौजी, ढोड़ी पर गोदलस गोदनवा, भौजी गोदनवा वाला ना। या नहीं पकड़ाबे तो तहूँ गोदाई जाबे। आइए, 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 नाश्ता फ्री कीजिए। आइए, होटल में नाश्ता फ्री है, फ्री, फ्री, फ्री। आइए। कौनो होते नहीं। आहा, एक ठो देखान तो चश्मा वाला, लगत बा भट्ठा वाला ठेकेदार ही है। आइए, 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 आइए बाबू साहब, आइए, नाश्ता फ्री। कहाँ पे? अरे, वो होटल देख रहे हैं आप? हाँ, हाँ, देख रहे हैं, देख रहे हैं। सेठ जी, देखत है वो होटल? हाँ, हाँ। होटल फ्री है। हाँ, वो होटल में सब कुछ नाश्ता फ्री है, दबाई के खाओ। सही कह रहे हो ना? अरे हाँ सेठ जी, सही कह रहे हैं, एकदम फ्री है, फ्री। जाए जल्दी। वाह, फ्री मिल जाए का बात है, फ्री के तो हेरते ही रहे हम। चली दबाई के खाई थी। जा, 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 बढ़िया मुलका फंसा बा। अब हमहू चली निकल लेई। हाँ। आवा, आवा, आवा सेठ, आवा, आवा, बैठा, बैठा। और सेठ बतावा का देई? अब पहिले एक प्लेट फुलौरी दे। सेठ फुलौरी त नाही बा, पकौड़ी बा, समोसा बा और जलेबी बा, का देई? पहले आप स्थान ग्रहण करें। अरे वाह, सब त हइये बा, सब पेल के खाओ जम के, पैसा त देन के नाही बा, फ्री त हइये बा। चल रहा, चल रहा, त कहते रहन, हमका का, जम के खाओ और का नटाई भर, ओकरे बाद निकल लो। अरे सेठ जी, सोचत का हयन? बैठे बैठे स्थान ग्रहण करें, ले आवत है सब। ले सेठ जी, आपके एक प्लेट पकौड़ी गर्मा गर्म खस्तेदार एकदम नमकीन। हाँ, एक बार खाओगे बार बार आओगे। अच्छा अच्छा, ले आओ भैया, ले आओ। आहा हा, का खुशबू है। मान गए, मान गए गुरु, मजेदार है एकदम। वाह वाह, मजेदार तो है ये बा। फंसा बा जवन मुर्गा। वाह वाह, कलुआ दिखाते हैं, हाँ हाँ, गायब हो गया। वाह भैया, पकौड़ी तो बहुत बढ़िया बा। हाँ, पानी लाओ भैया, तीत बा। अरे नहीं नहीं, पानी रहे दो भाई, जब फ्री मिलते बा, पेल के खाई लो, पानी तो घरहू पी ले भाई। आओ भैया, और कुछ बा? अरे हाँ मालिक, का देई? समोसा ले आओ। अरे जवन होए तवन सब एक के बाद एक लई आओ। हाँ, देर मत करो। हाँ, एक खाई एक लई खड़े रहो, नहीं रख दे वहीं। हाँ। लई आवत है मालिक, लई आवत है। जब फ्री के खाइन के बा, हाँ, तो हमें का पूछे पछोरे के, हाँ? लई आओ, धरे जाओ, हमका का? खाए बहु निकल लेव वहीं। हाँ, अभियान वहीं, मजदूर जब कहीं मालिक खाने का पैसा दो, तो सबके लिए आए कि यहीं, यहीं, यहीं भंडारा करवा दे, खाए नहीं और का। और पैसो काट ले हुआं से, मजा आ जाए भर पेट में, और नहीं तो का। ए, लई आओ भैया, लई आओ, देर मत करो। सेठ जी, समोसा दू ठो लियाई है, और लियाई? अरे यार, का मजाक करत है? दू ठो खाई दे, ओकरे बाद दूसर आइटम जौन होई, उ लई आओ। हाँ, फटाफट, जितना आइटम है, सब आवे दे, आवे दे। जब ना बोलब, तब ओकरे पहले, जब तक खात है, एक बार चुके, तो एक बार लेके खड़े रहो, नहीं ही रख दे। हाँ, और का? का बात है? तोहरे गउँवा में झूरा उरा पड़ा रहन का कि भूखान है 1947 से अभी तक? अरे भैया, अब खाई दे, ए मेर का बात करत है? खा, खा, हमसे का लेना देना, हमहू से का लेना देना, फंसा और का। अरे भैया, एकदम नासमझ अहा का? जब कहत ही कि जवन एक चीज खतम होइ जाए तो दूसर का लई आओ। ए, लई आवत ही, लई आवत ही सेठ, पानी थोड़ी बरसत बा, आराम से खा, आराम से खा, कहूँ अटक बटक गए ना तो ऑपरेशन करवावे के पड़ी, समझे कि नहीं? तो सेठ, एकदम शुद्ध है जलेबी, एकदम शुद्ध करकरा, एकदम मस्त है। हाँ, देखे में लागत है थोड़ा अधबध, लेकिन एकदम शुद्ध है। और दिखावटी बनाए होए तो ऐसे चमचमात रहत एकदम कलर, हाँ, गुलाबी कलर, एकदम पिंक कलर में। एकरे वजह से वो मिलावटी है वो। ये मिलावटी नहीं बा, खाई लो, टेस्ट कर लो। हाँ भैया, मजा आ गया। मजा कैसे ना आई? बनवारी लाल के होटल है। हाँ, हाँ। और सेठ, चाह पियाई? अरे भैया, चाह और है दे, एकदम नटाई तक भरा बाटे। हाँ, अगर कहीं हम निहुर गए तो दो चार समोसा निकल आई। अच्छा, अच्छा। चाह ना पिया भैया, बस अब चलत ही। अरे, अरे सेठ, ए, ए, कहाँ, कहाँ चलत ही, बराते आई हा का, हाँ? कि बियाहे में आई हा, हाँ? का कहे? फिर से बोला। अरे तनिको लाज शरम इज्जत बा कि नहीं बा, हाँ? कौन भाषा बोलत हा? यही तो कहत ही सेठ, बराते में आई हा का, जौन खाया और पुच्छा झारत के निकल लिहा। सेठ, पैसवा। केस पैसा, हाँ? वह मनई तोहार वहाँ खड़ा होइके रोडे पे चिल्लात बा कि आओ, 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 उधार खाओ, हाँ, पैसा नहीं लगेगा, हाँ, फ्री में खाओ, पेट भर के फ्री नाश्ता करो, हाँ। कौन मनई? वाह भाई, पता नहीं कहाँ गा। अरे अबहीं तो खड़ा रहा यार। अरे सेठ, ये हमार होटल है, एकर मालिक हम ही। रोड पे केहू ऐसे चिल्लाए कह दे कि जा हुआँ फ्री मिलत है तो फ्री खाई लेबा, ओकर लियाए का आवे के रहन, हाँ? अरे यार, यह तो गलती होइ गई, ओकर लियाए के नहीं आए। वो तो कहे कि हमार होटल है, हम यहाँ खाली सहेजे बरे खड़ा है कि हर मनई के सहेज दे, बताई दे, हुआँ भर पेट नाश्ता मिलत बा, फ्री, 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 हाँ? फ्री ना फ्री, पैसा लागी, हमार होटल है, समझे कि नहीं? दुनियादारी नहीं। ऐसे केहू भी कहीं फ्री फ्री चिल्लाए दे, ये जाबा खाई लेबा, पैसा देव ना ठीक होई ना। तू जनता नहीं, बहुत सुअर आदमी है। सुअर आदमी है? अरे वो फेमस वाला सुपर आदमी है, पूरे गांव में हमार चला था, समझे कि नहीं? पहले हम गुंडई करत रहे, तीन पाँच करा जिन, बस पैसा निकाल देव। कै रुपया बा? 500, 500 निकाला, नहीं ठीक होई ना, हाँ। अरे यार, ई ठगी वाला काम है, लूट पाट करत है, समझे कि नहीं? हमका लगा तू दुनो जने मिला है, हाँ, वो हुआँ ऐसे बोला था, तू यहाँ आवत मनई खाते तो फंस जाते, हाँ। कुछ भी होई, पैसा निकाला, नहीं ठीक होई ना, हाँ, नहीं धोती, लत्ता, गमछा, चश्मा उतार के जाओ, हाँ, चड्डी पे। भाई, तू हमको जनते हो नहीं, हाँ। जान के का करब? बेटवा के बियाह करे के बा तोहरे किहाँ। हाँ, नाम है पप्पू ठेकेदार, हाँ। यूपी बिहार में ठीका चलत है, रंगदार नंबर के एक है, हाँ। केहू तो पूछ ले, बनवारी प्रसाद के आए, बस बताई नहीं कि इनसे भिड़ा जिन। हाँ, हम लोग चलती रेलगाड़ी का पहिया खोल ले तो पता नहीं चला सरकार के, तो तू कौन चीज है? इज्जत से पैसा दे दे कहते ही, नहीं उठाउब बांस अबहीं। अरे यार, तू लोग ई जबरदस्ती करत हा, ठीक होई ना? पैसा दे तब ठीक होई। ला, ला 500, लेकिन ई ठीक नहीं करता है, हाँ। ऐसा है, चुपचाप निकल रही है, ठीक होई ना? हाँ, खाया है चाप के तब नहीं, दूसरे कहे पे आई गया। हमका लगत बा भंडारा खाए है हमेशा सब दिन, कबो होटल से खाए नहीं है, सकलिए देख के लागत एकदम लगता है मनैया। आ कहूँ पाया फ्री में चश्मा, हाँ, लगाए लिया, जैसे आन्हर लौकत है, आन्हर, हाँ। आ गमछा लपेट ले है, जैसे सांप, शंकर जी के सांप लपटा होए। निकल यहाँ से। ओका तो हम देख लेबै। अबे आन्हर है का कि चश्मा तो वजह नहीं दिखा दे, देख के जा। हाँ, बड़के पापा, 500 मिल गया ना, ले आओ 250। काहे का 250 बे? नौ जने मिल के फराड करता ही ना, तो आधा आधा तो होबे करी। सुन बे, पूरा भर्ती हमार लगाए, आ हम झगड़ा करे, ओसे झगड़ा करे, खाली तई सड़क पे तई चिल्लाए कि होटल में फ्री खाना मिला था, बस। यहाँ खातिर तोका खाली 100 रुपया मिली। हाँ, 200 हमार, 100 तोर, अब बचा 200, 200 का भर्ती, समझे कि नहीं? आ जा और चिल्ला, ग्राहक आवे फटाफट। सारा झगड़ा मवाल हम झेलत ही, अब तई आधा दे लेबे, चल, गलत करता है, सही करता ही। हम अगर पकड़ा जाबे, तो दंड दुनो जने के बराबर मिली, तो यही हिसाब से बराबर हिस्सा मिले के चाही। ऐसा है, तीन पाँच मत कर, जा रोड चिल्ला फटाफट। तो यहाँ के पीछे से कैसे आए बे? अरे वहीं पुरबहा के खेतवा में कैसे आए हैं। ऐसा है, केहू खेत ओत न खनर, नहीं मार खाबे। हाँ, ओमे धान ओन लगा बाटे, समझे कि नहीं? हाँ ठीक बा, तोहरे नाम बताई देबे। हाँ, तोहार तो पुरबहा के जमा था। जा बे, अब आग लगावे के चक्कर में न रहो। आधा ना देबा तो बड़की माई से ऐसे ही लुकेयारी लगाई देबे, यो समझ ले। ठीक बा, ठीक बा, जा, जा। भैया, आ जा भैया, होटल में फ्री, होटल फ्री, नाश्ता फ्री, भर पेट नाश्ता। अरे यार, ये तो बोलते नहीं है, तिताऊ नेनुआ ऐसे मुँह ले आए, हाँ? आओ, आओ, आओ सेठ, का देई, का देई? ए भैया, हम कुछ ना लेबै। काहे सेठ, का भा? बड़ी दुखी आत्मा, जैसे बहुत बड़ा विपद पड़ा तोहरे ऊपर। हाँ भैया, एक ठो अंगूठी रही है, हेराई गई। अब का बताई, वो हमार मेहरारू बड़ा चिल्लाए के घरे से निकाल देहे बाटे, अब वो लिहे बिना जाबे ना। का बताई, ससुरारी के रही है, बड़ी कीमती बा। कैसे अंगूठी रही है भैया? भैया है, फोटो में देख ले, यही अंगूठी बा। हाँ। हाँ भैया, अंगूठी तो बढ़िया बा। भैया, ई अंगूठी जे हेर के लई आए, ओका 50,000 इनाम देबै हम। बहुत कीमती अंगूठी है, और वैसे अंगूठी के कीमत ना ज्यादा ना है, लेकिन हमरे लिए कीमती बा। अरे बाप रे बाप, अगर ये अंगूठी हमका मिल गई ना, तो इनका दई के 50,000 ले ले, तो होटल में जौन है ना, रोज चोरी सोरी करे, ये ठगी वाला काम खतम हो जाए। सही कहा था भैया? हाँ, हाँ भैया, एकदम बिल्कुल सही कहा था। लेकिन अगर केहू का अंगूठी मिली, तो कैसे आपके पास पहुँची? भैया, फूलपुर ब्लॉक के पीछे हमार घर बा। हाँ, एकदम बढ़िया, एकदम बा, रंगा पोता घर बा। ठीक बा भैया, ठीक बा। आपके नाम? दयाराम भैया, दयाराम मशहूर रही हम। हाँ, जेहन के कह देबा दयाराम के घरे जाए बा, हमरे घरे पहुँचाई देई। भैया, आओ भैया, एकर फोटो खींच ले हम हो, जहाँ मिली अगर बताओ, ये तो मनई आवत जात रहत हमरे दुकान पे। हाँ, जे पाए होई तो हम भेजवाई देबै। हाँ भैया, हाँ, खींच लो फोटो। चला तही भैया अब, हाँ, और जने खिया ऐसे बोलब, मिल जाए अंगूठिया तो ठीक है बा। हाँ भैया, हाँ चला। बाप रे बाप, मिल गया, मिल गया। हाँ, 50,000। ए, तै कहाँ रहे बे? हम सब सुन लिहा है। हाँ, केहू अंगूठी हेरत बा, अगर जेका मिली 50,000 इनाम देई। अरे बाप रे बाप, अब का होई? ठीक है, चला दोनों जने हेरी, और का? हाँ, हेरी और बस मिल जाए, चला 25-25 हजार बांट लिया जाए। तू ससुरो बस बटाइन के पहिले सोचत है, यही धंधा पानी नाहीं होत ही। हाँ, जा गोहराव पहिले, जात ही। कहा तहीं मिल जात त काम बन जात। त कौनो बात नहीं, दूसर ग्राहक मिली। का बताई, कब से अपने पापा कहत रहे, नाश्ता करे के बा, नाश्ता होटले में खाए के बाटे, बहुत कहत सुने के बाद आज मिला है। आ जैसे चला है दुआरे पे, गोड़े में गिर गवा होई, गड़ गवा अंगूठी, हाँ। आज भैया, आज भैया, नाश्ता फ्री, भर पेट नाश्ता फ्री होटल में। कहाँ बा हो? बस सोझे होटल देखात बा, वहीं पे नाश्ता फ्री बा। जाओ, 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 सब केहू लूटो। हाँ, सब केहू के लूटा। का तेरे के जीव भी आई गवा बाटे, का बताई? अरे का बा बचवा, का बा भैया करेजा, का चाही? अरे तई दू समोसा दे दे, बढ़िया बढ़िया बा ना? अरे बिल्कुल, बिल्कुल खस्तादार एकदम नमकीन बा, हाँ, बढ़िया आलू बा ओमे, और का, उबाला हुआ आलू। और का, केहू कच्चा आलू डावत है का? बैठा, बैठा बचवा, खियाई थी। ले भैया, ले बचवा, ले समोसा खा, टेंशन दूर करा। नामो, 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 नामो। चल भैया, समोसा तो बढ़िया रहन हो चचा। समोसा बढ़िया भैया बा। ए, आओ पहिले फोन कइ लेई सोनारे लगे, देखी अंगूठी केतने के बिकी। हैं, अंगूठी के बात करत बा? हेलो, हाँ, अरे यार, पेवर चानी के बाटे, हाँ, नग लगा बा। हाँ, का सेठ तो हूँ। अरे कम से कम 2000 के तो जाबे करी हम महंगाई में। नहीं, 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 2000 से कम नहीं, ना रखत है फोन। आ 2000 में अगर पूरा 2000 पटे तो ठीक बा। हाँ, हाँ, नहीं तो फिर। हैं? ई त अंगूठिया वैसे देखा था, देखी फोनवा में। ए, ए भैया, ए, तई अंगूठिया देखाउबा? काहे, काहे? तोसे मतलब? तू अपन होटल चलावा, बस। अरे यार, ई त अंगूठिया वैसे देखात बाटे। ऐसा है, अंगूठी उंगूठी देखा जिन, समझे? ये सब तोहरे बस के बात नहीं, तोहर काम ना होए, समझे कि नहीं? अरे भैया, अरे करेजा, काहे गुस्सान जाता है? अरे हम फोन पे बात करता है, तू अंगूठिया बेचत हा, सुनत ही। हाँ, बारिश में दिक्कत बा, का बताई, अब बेच देत ही, हाँ, घर खर्चा भरे और का, फिर खरीद ले भाई। ऐसा है, अरे कुछ ले ले, अंगूठिया हमका दे दे, बहुत जरूरी बाटे। जरूरी बा? ऐसा तो नहीं हो कि अंगूठिया कहूँ और देखा हो, कौनो में राज छुपा होए। नहीं, नहीं भैया, अरे तू हमका गलत सोचत हा। अरे भले हम होटल चलाए थे, धंधा करे वालन के ऐसे कमजोर मत समझा भैया। नौकरी वालन के फिक्स रहा था कि तनख्वाह इतना मिली, धंधा करे वाले चाहे फुल्की बेचे चाहे जौन बेचे भैया, उन्हन के पैसा दबाई के रहा था। हाँ, उन्हन के जितना हो सके उतना कमाथिन। हाँ, रोजही वाला थोड़ी होथिन। तो यहाँ से भैया अंगूठिया तो बेचते ही हा, और हमका पसंद आए, बोला कितना लेबो? ए यार, इतना रिक्वेस्ट करत बा, हमका लगा कुछ बात बा, हम के मारी, देखी कितना जात है। बताओ भैया, कितना देई? देखो चाचा, एका 20,000 लेबै। अरे नहीं, 20 नहीं, अरे 5000 देबै बस, और का, बहुत बा 5000। अच्छा है, एमे जौन नग जड़ा बा ना, वो बहुत महंगा है। हाँ, जरूरत है, ये वजह से हम 20,000 देते हैं। अरे बेटवा कल्लू, आई गे बड़के पापा, बोला। ऐसा है, हमार न तोहार, 10 पे तय करा और दे दे अंगूठी। नहीं, नहीं, 12-15 बोला तो ठीक होगा। नहीं, नहीं, 10 देबै। ठीक बा, लई आवा, लाचार मनई यही और का। हाँ, लाचारी में बेचत है, लई आवा। देखा भैया, इतना पैसा होटले पे बा नहीं, घरे बा। हाँ, भेजत ही लइका के लइके आवत बा, तई रुका रहा 10 मिनट। अरे कल्लू, जा अपने बड़की माई के लगे चला जा, और सुन, कह दे कि पन्नी में लपेट के 10,000 रुपया मुहारा के ऊपर ठाठे में खोसे आई, समझे? हाँ, तो उनका बतावे के बा ना। अरे ससुरवा कहा था ही, उहे बताए दिए तो बड़की माई देई, और लेके चला आए। हाँ, फटाफट ले आओ भैया, 50,000 का सवाल है। हाँ, ठीक बा, ठीक बा, आवत ही हम। भाग के गए, दौड़ के आए। अरे और कुछ खाबा? नहीं, नहीं। अरे अब तू खा भैया फ्री में। हाँ, तू पैसा वैसा ना लागे, फ्री में खाएगा। कहाँ गए लड़के तोहर, आवत नहीं बा अभी तक? बस, बस, आवते ही बा। अरे जल्दी करा ना, हम जाते हैं यहाँ, हमरे पास टाइम नहीं बा। अरे भैया बचवा, रुक जा, रुक जा, आवत बा। आ ये बड़के पापा, ले जाओ भैया, ले जाओ। ला बड़के पापा, फटाफट। ले भैया, 10,000 है। ले आओ, ले आओ फटाफट। हाँ भैया, मिल गए अंगूठी। अरे मालिक, अरे बचवा, अरे करेजा, अरे एमे से कम से कम 1500 दे देता यार, होटल में भर्ती लगा रहे, पूरा दे दिया तो होका। ऐसा है, ले खो लेओ, नहीं ले, हला, हला, पैसा अपन लेओ, हला, लेओ पैसा। अरे बचवा, अच्छा नाराज मत हो। फालतू बात किया मत, हाँ। चल भैया, चल मिल गया। ऐसा है बड़के पापा, जौन पता बताए रहन, चला फटाफट फूलपुर ब्लॉक के पीछे दयाराम, हाँ, घर बा बढ़िया एकदम लीपा पोता। चला फटाफट 50,000 मिले, हाँ, 25-25 हजार बांट ले। हाँ, चलो, चलो। हाँ, चलते ही, चलते ही, पहले ढबवा बंद कर देवा जाए। हाँ, बंद करा फटाफट, अब रहे जाए फटाफट, 50 ही हजार हमरे देखात बा आँखी से। हाँ, हाँ, चल, चल। अरे बड़के पप्पा, कहूँ गलत नहीं बताए रहा रास्ता? हाँ, नहीं यार, सही बताए रहा ना। हाँ, हेरत ही। आगे चला, आगे चला, देखा जाए। हाँ, चलत है। बड़के पापा, हम तो कहत है ना, ये 50,000 मिल जात है, 25-25 हजार बांट ले, चला जाए दिल्ली। दिल्ली का करे बे? दिल्ली चला जाए, हाँ, रेलवे स्टेशन उधर जेबा जाबी काटा जाए, हाँ, उधर बहुत माल बा। अरे रहि जाबे एकदम कुआं में ढले, कुड़ीचई। अबे जब 25,000 मिलत बाटे तो हमें कौनो नया धंधा करा जाए। ऐसा है, गाँव में बहुत झोल कर लिए हम लोग, हाँ, यहाँ से केहू भाव देत ना है, इज्जत कम होइ गई बा। हाँ, जेहरे जाओ उधरे ही लोग कहते ना, "आएगा, आएगा ठग, लुटेरा, हाँ, बदमाश।" यहाँ से नवा एरिया पकड़ा जाए। अरे हम तो सोचत ही ना, दिल्ली में चल के एक ठो चाय के होटल खोला जाए। हाँ, एकदम मस्त है, ईमानदारी से कमावा जाए। अरे ईमानदारी तेल ले, हम तो जेब काटबे करबे। हाँ, दिल्ली में जाए के हुआँ माल ज्यादा मिलत है। अब पकड़ जाबे तो धुनो जाबे। हाँ, हम तो ई काम छोड़त ही। अरे सब छोड़ा, पहले एकर घरवा काहे नाहीं मिलत बा? अरे मिली, मिली। हमका लगत इहे तो बा, इहे तो बताए रहन, हाँ, कि लाल गुलाबी धारी और बढ़िया पीला पेंट बा। अरे ओकर नाम का है बोला? अरे दयाराम भैया, बाहर निकला। ओ दयाराम। अरे के है भैया, हल्ला करता है? अरे भैया, ला तोहार अंगूठी मिल गई बा। कवन अंगूठी भैया? कवन अंगूठी? अरे भैया, आए रहे हमरे होटलिया पे, हाँ, कहा कि हमार अंगूठी हेराई गई बाटे, जेका मिली ओ 50,000 देबै। हाँ, त भैया बड़े मुश्किल से हेर के लई आवा है, ले। ए भैया, अब अंगूठी उंगूठी के जरूरत नाहीं बा। अरे, अरे, ई का कहत हा भैया? अरे, एक मनई पाए रहन, ओकसे बड़े मुश्किल से हम 10,000 का खरीद के लई आवा है। 10 नाहीं, 20, 20, 20 के खरीद के लई आवा है। अरे भैया, का करी, का करी भैया, अब मेहरारू हमार नैहरे भाग गई। हाँ, झगड़ा झंझट कई के। अच्छा बा हम रहे नाहीं, नाहीं हमहू के मार डावत। घरे में एक ठो नीला ड्रम, दुइ बोरी सीमेंट पड़ा बा। अच्छा बा चला गए तोहरे होटलिया पे। अब अंगूठी अंगूठी ना चाही भैया, जा यहाँ से। अरे, अरे, ई का बात करता भैया? अरे, आपन अंगूठी ला, हमार 50,000 दा। हाँ, तू कह रहा। हाँ, हाँ, दा, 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 50,000 दा, देइ पड़ी। ए भैया, घरे में 50 पैसा नाहीं बा, फूटी कौड़ी नाहीं बा, कहाँ से देई? अब मेहरारू सब लइ दे के चली गई, का बताई? ए यार, ऐसे कैसे? अब एक हम खरीद के लइ आवा है, ऐसा है 50 नाहीं तो 40 ही दे। कहाँ से देई यार, एको पैसा नाहीं बा। ए, 40 नाहीं तो 30 ही दे कम से कम। हाँ, खरीद के दाम तो मिल जाए। अरे यार, काहे बरे देई हम? कहत ही कि पैसे नाहीं बा। ए, देखा, अब हमार खोपड़ी मत खराब करा। हाँ, नहीं तो मैं दुनो जने के लागब तोड़ाई। अरे ई तोहरे पीछे जौन खड़ा बा लड़का, हाँ, यही से तो खरीदे है अंगूठी। अंगूठी? कवन अंगूठी? अरे यार, तोहे तो होटलिया पे आए रहे हो, हाँ, बेचत रहे दूसरे को, खरीद लिया हम। ऐसा है, अब समझ में आएगा कल्लू, ये दुनो जने मिला रहन और हम लोगन के ठग लिहन। चलत है हम लोग पुलिस के बुलावे, तू लोग ऐसे कह के, हाँ, लूटत है जनता के। अच्छा, अच्छा, ई बात है, तो तू लोग दुनो जने मिल के नहीं लूटता? हाँ, तोहार लोग के पोल पुट्टी खुल गई बा। ए, तीन पाँच मत करा, अंगूठे ले, फटाफट पैसा दे। हाँ, ऐसा आए ना हो तो 10,000 दे हमार। हाँ, हम लोग केका लूटी थे? हमका लूटा था। अरे, अरे, तू हियाँ कहाँ? हाँ, ये हमारे सबके भाई भाई है। हाँ, अब बतावा कैसा लगा? तू लोग मिल के होटल पे ऐसे फ्री के नाम पे बुलाए के मनइन के लूटा था। हाँ, तू का समझो कि तोहरे सिवा और केहू भइये ना बा यहाँ धरती पे लूटे वाला? हाँ? क्या है, बहुत गलत बा। हाँ, हमार नाम है बनवारी, हम है सब पे भारी। ऐसा है, चुपचाप यहाँ से निकल जाओ। नहीं, तीन मनई है, हाँ, हमारे घरे पे है, और जम के ही तोड़बो करा, तोहका लोग के गाँव गोहार में हल्ला मचाई देबई। हाँ, कि देखा दुनो चोरी कर पकड़ा गए हैं। हाँ, अंगूठी तोहरे हाथे में बा। अब जम के पिटिहीं, यो समझ ले, पुलिस अलग से बुलाई देबे। और जिधर देखा उधर तोहरे नाम चर्चा बा तोहरे लोगन के, कि ये लोग हमेशा ठगी बेईमानी करत रहत हैं। देखा, देखा, ई गलत है। ए, अंगूठी ले आपन, आ 10,000 हमका दे, आ तोहार 500 रुपया जवन हम ले रहे, हम देई थी। आए उनका, दे दे फटाफट। हाँ, हाँ, देबे, चला अंदर देई थी भाई। ए, लट्ठ लियाओ बे, दू ठिने तो, इनका दुनो लोग के पिछवाड़े पे जब दे दनादन। ये बहुत गलत करता। हाँ, हमार नाम है कल्लू। कल्लू हो चाहे भल्लू, हाँ, यहाँ से निकल ले बस, नहीं लागब तोड़े। जावता हा कि तोड़ी तोहका। बड़के पापा, लगत मामला गंभीर में निकल ही ले है ना, तीनों साँड़ ऐसा है, बहुत तोड़ी ही। अब कही, जहिया मिलबा दाँव में ना, कस देबे। आओ, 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 तेरी की। तू लोग हमका लोग के लूटे चला रहा है, हाँ? हम लोग लूट लिया। चला यार, अब 10,000 में का है, 500 गवा, 9,500 बचा बा। चला आपस में बांट लेते।